आदत नहीं सुधरत है। ए भौजी, बताई ना, हाँ। जब दुआरे चार होत रहा ना। दुआरे चार होत रहा, ओकरे बाद वही लड़ाई झगड़ा होइ गए, छटक के लाग गए। जवन कटीली नचनिया रहे सरवा, अखिया बंद कला खाली वही वही नजर आवत बा। ए अजैया रे, ए भैया। हाँ बाबू। अरे हियाँ तनी पेशाब लाग गए रे। ए सरवा, छन छन पे पेशाब लागे, जीव का आफत और बा। हाँ, कहाँ मस्त ऑर्केस्ट्रा बुलाए। हाँ बाबू। अरे भैया, कहा थे लइके तनी भर पेशाब करा ले। पकड़ता? पकड़े के पड़ी का बाबू? अरे पकड़े, हमका पकड़ के ले चलना तो हम करबे बे। अच्छा, अच्छा। उठा। अरे तू अरे बे, अरे तू कहवा हथवा कहाँ आई के रहे तो कहाँ सारे कैसी आई यार हथवा पकड़। सकल तोहरे कूटे हाँ सकल, अब तुका हम पकड़ी कहाँ से? अरे ये कैसे पकड़ तो कहाँ था? जवन टूटा रहा वही पकड़ यार, राम झटक न रे, अरे सारे, अरे बाबू। अरे तो कहाँ था रे, गठिया टूट गई तो ये कैसे है, अरे सारे मार दवा। अरे उठाओ। उठाओ सारे। अरे, एकरा करबा साथ हमार गठिया ले ले का रे। पकड़ा बाबू। ये अरे हम नहीं, अरे हम धरा सार। चला। ले जा। आज के बाद बराते सारा चला। अरे चप्पल का पहना था, चला इसे। अरे रुक जा। संभाल के। बाबू, हमको तोहार एको पैसा के सहूर नीक नहीं लागत है। अरे सारा बुढ़ाई गाँव आई है, यही तरह होठ बार बार पेशाब लागत है, सारे सहूर बतावत है। बुढ़ापा जब तब मालूम चली, बार बार मुत जाता है। अरे बार बार मुते वाली बात नहीं ना है। तू का जरूरत है तक तक करके ओकर नचनिया का पैसा देगा? अरे हम नचनिया सचनिया के पैसा दे का बेचारन कलाकार है, उनका हम 10 रुपया पकड़ाए दिन कि हाँ चला हौसला बढ़ जा होई बेचारन के, तो कौन आफत करीन बता? बात 2, 4, 10 रुपया के नहीं ना है, तो का पता लग तू मुँहे से मुँहे में पैसा पकड़ावत रहा नचनिया का। ए, के बतावत रहा कि हम नचनिया सचनिया के मुँहे में पैसा पकड़ावत रहे सारे? अरे बहुत बतावे वाले यहाँ। बतावे वाले नहीं, ये इतना बरतुहा सरतुहा जात सारे कुल दरुहा सरुहा नहीं है। दुआरे क्या तक मामला पहुँचे रहा तब है लड़ाई करवा दे सार। हाँ, बुढ़ापा मनई कहाँ भाग के जाए, कुर्सी बैठा रहे, छटक के लाग गा। अब बाबू, हमका एक बात ही नहीं समझ में आता है। हाँ? यखिया से पटाखा लगावत रहा का, पूरी कलुई होइ गया है। अरे, पटाखा सटाखा सार हुआ, हम कहाँ लगाऊ, हवाई जहाज लगाई है। वो एक ठे लड़का रहा, ओकर टेहुनी छुआई गई हुई अखिए पे एकदम। भला का फूट नहीं पाई ये। बैठा। अच्छा। अरे भैया, रुक जा, आराम से रे, गठिया नहीं टूटत बा। सब तो तोहार टूटे, गठिया कैसे बच गए? अरे अब ठीक है, जे पतोहिया करे तनी तेल गरमा दे, हरे गठुआ मल दे तो बड़ा पुजार बने। जाने भैया। हाँ ठीक है, कहि देत ही, आ रहा उखाड़ के। कहाँ के बजरंगी भैया? तनी भेज देते डॉक्टरवा के दवाइया ले आते हमार। अरे बाबू, बजरंगिया का हमार परीक्षा होए वाली है ना, वही स्कूल का है। अरे परीक्षा करवावत है ससुर, परीक्षा नहीं परीक्षा होई। अब जब जानत रहन कि बापे के तनी चोट लाग बा त स्कूल का करे भाग करे, हैं? जा तोहिन दवाई लेके आवा, हमार ओकर दुल्हनिया करे तेल गरमा दे। जा। अरे ओका का मालूम कि तू मार खाए क्या? उ जानत रहन बाबू हमरे कहाँ बराती हमका लेके हैं बालूशाही, और तू यहाँ मार खाए क्या आया है? हम जा रहे डॉक्टर हो किहाँ, कह देते ही तेलवा पहले गरमा दे। ए, तहीं से हल्दी तेल गरमा के बाबू के गठिया में लगा दे तो कुटाई के आए हैं। और तू कहाँ जाता? हम जा रहे तहीं से वो दवाई लावे। ठीक है, ठीक है। अरे। आहा। हाँ बाबू, हम आए। अरे, आ गए का दुल्हनिया? हाँ। हाँ, तनी तेलवा कायदे से मल ले बसी। एहे गठुआ मल तनी, एह कह दिया है कि मल तो सही पड़ी। अच्छा, ठीक है। हाँ, बस ठीक। रुक जा। आहा। तनी हाथवा पकड़ उठा तो। बड़ी सरवा गट्टी है। आहा। आई गठुआ मल दे तनी के। बराते सराते जाए लायक कतौ नहीं है। बाबू। हाँ? हमका तू एक बात बतावा। का है? तुका ई उमर मा नचनिया के मुँहे से पैसा दे का जरूरत रही से? कवन बतावत रहा दे कि हम नचनिया के मुँहे में पैसा पकड़ावत रहे हैं? ई उमर हमार मुँहे में पैसा पकड़ावे के है? हर इंसान पूरा गाँव मिल के हमका लड़वाओ सोरे कि घरे वाले चल जावे कैसे हो? अंता बता, अरे, ए, अरे, भांग उंग खाए है का रे? ओ दादा। प्लास्टर बंधा है, हाँ, का हो? सुनीस नचनिया के चक्कर में खूब कुटा ना। नचनिया के चक्कर में कब ना, इनके सबकी मजन के है। हमका पूरा गाँव मिल के बदनाम कर दिया, जिए नहीं देवे का रे? अरे दादा, हम कौनो के बताई बात नहीं बतावत है, हम खुद गए रहे बराती में। अरे तो होई के दुआरे के चार पे अब तनी मनी लाग गए तो लाग गए, होई सही जाए। ए दादा, ए, कहाँ दुआरे के चार पे झगड़ा भय है, हमहू रहे उठिया। सारी झगड़ा ऑर्केस्ट्रा के तख्ता लगे भय है। अरे, तो हमहू पता बा कि जहाँ तख्ता रखा रहा ना, वहीं दुआरे के चार होत रहा। हाँ, तो होइ गया लड़ाई झगड़ा, तई समझा यार। का सनकारा था बाबू? जितना तोहार कारनामा है ना, पूरे गाँव को पता है। तू बुढ़ा जाता, मगर तोहार आदत नहीं सुधरत क्या है? ए भौजी, बताई ना। हाँ। जब दुआरे के चार होत रहा ना। दुआरे के चार होत रहा, ओकरे बाद वही लड़ाई झगड़ा होइ गई, छटक के लाग गई, तो हम 20 पेरी बताई, अब तू बिरहा नहीं गाय बतौबा, पूरा दास्तान का भाई, तोहरे कौनो काम धाम नहीं का? दादा, तू बात ना काटा, हम जानते हैं, जब नचनिया के मुँह में पैसा पकड़ावे लगा, तबे मार खाया है। अब बताई, तोहरे ट्रेन में भलाई है कि चुपचाप निकले, नहीं कसम से काटे हम मार जा रहे। सुबह से हमारा मूड खराब हो गया, समझे? अरे दादा, जात है। अब भौजी, भैया नहीं आए का? आई भैया, का भवा? अरे भैया। बाबू आएगा, हम जाते हैं। सुने भैया, का हाल है? बढ़िया है। जाते हैं। जा, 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 जल्दी जा। का रे बतई, दवाइया लाए भैया? डॉक्टर मना कर दी, तो दवाई देगा। डॉक्टर काहे मना करी? तो कोई काम कौनो सारे दवाई नहीं दे, का करी? जौन करतूत के क्या है ना, सबका मालूम है। अरे करतूत का क्या है? कौनो हम इतना बड़ा आतंक मूत के थोड़ी आए हैं, जौन तू बतावा था, करतूत, करतूत, करतूत से का करे का? ओकर सारे दवाई दे चाहिए। चार आदमी बैठी रहन, चार मरीज रहन, उनके सामने बेइज्जती करीस, डांट के भगा दी, कहा तोरे बाप की दवाई वाई हम ना देब। अरे दवाई नहीं है, साथ में बैठा का करे है, अंडा नहीं है तब? अंडा ना दई है, वो दवाई नहीं है, मगर तोहार ना दई है, तोहार जौन काम के क्या है तू? अरे उनका काम धाम से का करे के मतलब है, तू बतावे चले। हम तोहार दवाई वाई ना कराओ, समझा ना, जैसे करे आ जाए, अपन दवाई करावा। हाँ, हाँ, जा तू, हम दवाई करा लेंगे। हाँ, हम जात ही। अब जब उनका क्या है, तो हम झेला बताइए, कोनो बड़ी बात थोड़ी हो गई है, तू बतावे चला, हमें ज्ञान है? केवल नचनिया के पैसा के दे रहे।